जीजा हो। हाँ सढ़ुआइन। हमका कहाँ लियाइ चलता हा? हाँ, तोहका लियाइ चलत बाटी ना, अपने गाँव के प्रधान से मिलवावइ। तोहरे गाँव के प्रधान से मिलके हम काउ करब? अरे सढ़ुआइन, तोहे काउ बताई, उनके अंदर ना एक बहुत खास बात है। अइसन कौन खास बात है जीजा? अरे जानत बाटू, हमरे गाँव के प्रधान है ना, बहुत ईमानदार बाटेन, 1 रुपये के चोरी नाहीं करतेन। अपने प्रधानी में जितना रुपया आवत है, पूरा गाँव में खर्चा कर देतेन। बहुत नीक प्रधान बाटेन। अगर तोहार प्रधान इतना ईमानदार है जीजा, तो का करे तू गली गली जौन है पानी भरे जात, तोहरे दुआरे न एक ठो नलका, न तो एक्कौ नारी, न तो तोका कॉलोनी मिली, न तो राशन मिलत है, तू हमार प्रधान के झूठे गुण गावत हा। अरे सढ़ुआइन, देखे नाहीं बाटू का अपन नलकवा, पहिए जौन गड़वाए बाटी। उ पहिए वाला तोहारे है? हाँ। हम सोचे दूसरे के भरे जात है। अरे नाही, अपन है, चला। चला ठीक बा। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। जीजा, ये तोरे गाँव प्रधान है? हाँ। ये तो सकलिए चोर लागत है। अब फालतू ना बोला, बहुत ईमानदार प्रधान है। कैसे मान ले ईमानदार है? कहो प्रधान, तू ईमानदार है? और का, हमरे केतना आसपास कौनो प्रधान ईमानदार ना है, ठीक बा? हमरे प्रधानी कोटा में जितना रुपया आवत ना, हम सब जनता के विकास के लिए खर्चा करीत है। एक्को पैसा अपने जेब में ना रखी, ठीक बा? और हम एक्को पैसा घूस लेई ना, केहू के भला बुरा कही, एकदम ईमानदार है, जान 100% ईमानदार है। प्रधान उधान ना ईमानदार ना रहते, बहुत बड़ा छिनरा रहथिन। अगर तू ईमानदार रहत, अपने माई कसम खाए के बोलत हम ईमानदार ही। देखा, हम झूठ कसम ना खाए पाउब, ठीक बा?